अरे हम कहा जाने मन कुछ सुनियो हो, आज जौन है जौन बड़की जिज्जी हैं, उनके हियाँ नाती के बरही है, आज उन्हीं के हियाँ चले के नंबर है अपने सबके। चला भाई एक आध ठो सोहर ओहर सुनाए के, और कुछ तो भाई कमाई करेन का है, सुनी थी बहुत नामी मनई हियाँ उनके बिटिया के बियाह गवन भा है, तो करेरे मांगो जाए। हाँ हाँ भाई, आज उन्हीं के यहाँ नंबर है, चलिए नहीं तो देर हो जाएगी। हम लोग वैसे ही सुबह से ही देर कर दिए हैं निकलने में, और नहीं तो प्रोग्राम ख़त्म हो जाएगा। आज उनके नाती का बरही है, उनकी बेटी जो चंपा है, उसी को बेटा हुआ है, हमने सुना है। चलिए देखते हैं, हमने सुना था कि वो बहुत ज़ोरों शोरों से प्रोग्राम करने वाली है, तो चलिए ना, नहीं तो लेट हो जाएगी। हाँ हाँ भाई, चलो चलो, नहीं तो बहुत देर हो जाएगी। लेकिन और सब कहाँ गई हमारे साथ की? अरे यार, चलो ना, हम दो ही काफ़ी हैं, क्या करेंगे सारे लोगों को ले जा करके? सबको लेके जाएंगे तो सबको देना पड़ेगा जो हमें मिलेगा। ये भी सही कह रही हो, अपना आपस में ही दोनों लोग मिल बांट लेंगे, वो सही रहेगा, उनके यहाँ करियर मिलेगा भी। चलो फिर, नहीं तो यही बातें करते रह जाएंगे। अरे यही तो घर है, लगता है हम लोग सही जगह पे पहुँच गए। हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल करेक्ट जगह पहुँचा गया है अपने सब। भैया हम होई बनवारी, अब आज छक्का के रूप में आवा है। जानत हा, देखित मोटकी आज केतना लुटावत है नाती के भय पे। ये मोटको जौन यहाँ भतार काटो, खूब अछना बिछन, खूब आपन नाव कमानी है। ये माई बिटियो खूब बहाकी बहाकी अब दिया खिलिया आई है। अब एकरे मन मा इहे चलत बाटे और इहो ना जान पाए बा। ये हम साड़ी वाड़ी पहिन के और यही के साथी संगी बन लेहे है। अब यहू जानती हैं कि हमरे महारथी हुए, लेकिन आज देखे काहे मोटकी केतना लुटावत, केतने फार्मी भरत है। तोहरन सबसे बतावत ही भैया, केहू से कहत न जाया। हाँ, नाहीं सब हमार मजा लेइहें। देखित केहू पहचान पावत ही कि ना, वही केहू देखाते नाहीं ना। अरे, कहाँ गई आप लोग? निकलिए भाई, आज तो आप लोगों के यहाँ प्रोग्राम था, कहाँ चली गई आप लोग? ये तो भैया मोटकी बहुत लड्डू वड्डू मंगाई बाय, केको मंगाई बाय, भला ई कहाँ से इतना खर्च बर्च किहे बाय आए? आवा, आवा हो बहिनी, बिना तोहरे सबके आए कहाँ पूर लागे। तोहरे सबके आशीर्वाद के बहुत ज्यादा जरूरत रहत है। बिना तोहरे सबके आशीर्वाद के कहाँ हमार नाती पोता बड़ा के होइहें हो। भाग्य हमारे जो हमारे द्वार पधारे। बैठा भाई, लड्डू वड्डू खा, मुँह मीठ करा, गौनई बजनई हमहू सुनाई भाई, तुहू सुनावा, एका ठू सोहर ओहर गावा। अरे सोहर ओहर तो हम भाई गाएंगे ही, लेकिन हमें लड्डू भी चाहिए और कुछ भाई हमें तगड़ा नेग चाहिए, तगड़ा। हाँ, इस बार भाई थोड़े में काम नहीं चलेगा। ये बहू का बेटा नहीं है, बेटी का बेटा है भाई, बेटी का। अच्छा ये बताइए बड़की जिज्जी, हम आपकी दोनों बेटियों में से पहचान नहीं पा रहे हैं, कौन सी चंपा कली है, किसका बेटा हुआ है? अरे जा हो बहिनी, निराला ना चीन्हती है। अरे या जौन कत्थई कत्थई धोतिया पहिरे बैठी हैं, अपने कोरवा में लड़कवा लेहे हैं, ये नहीं के हुए बेटउआ, नहीं के भावा। आ हऊ जौन कई जनी है, नीली नीली पहिने है ना, वो तो बम्बई से आई, उनके लड़के बड़ा बड़ा होइ गा है, उनके लड़कन का पेपर ओपर चलता है, नाही लेके आई। जा निराला दीदी, तू पहचान नाही पायो हम्मे। हाँ, छोट के रहन तो देखे रहो दोनों बहिनियन का सथवे। अमने बड़ी के होइगन तो चिन्हिन ना पावती, हाँ। जा निराला दीदी जा, गजब भुलाए गयो हम्मे। अरे यही तो पहचान है आपकी, आपका दांत यही जो बड़ा बड़ा है ना, इसी से मैं आपको अनुमान लगा लेती हूँ। और बाकी जब मुंह बंद रहता है तो अनुमान लगा ही नहीं पाती हूँ कि कौन है दोनों में से चंपा। भूल जाती हूँ कि किसका नाम चंपा है, किसका नाम चमेली है, नाम भी वैसे है दोनों का। चला बहिनी निराला, उ सब तो ठीक है बा बहिनी, जेके अंदर बहिरे बा दांत बहेड़ा। चला गौनई उनई गावा, हैं, नहीं तो समय बीती जाए सब ऐसे। हाँ हाँ, मैं तो सोहर सुनाने के लिए तैयार ही हूँ, लेकिन आप लोग भाई पुरवाइएगा, बिना सोहर बहुत खिंचाता है। आज मैं अकेले ही आई हूँ, बस यही एक साथी आए हैं हमारे साथ। अरे ललकी, ई तो जैसे छक्कवा बड़े जरे खान लागत बा, दिया खुरे फुरे के हमही नखिया सपनवा देखत हई। अरे जीजी, हमहू उहे कब्बे से लखत हई, हमहू को वही खान लागत बा। यही से तो सीएम बड़े जने के मुँहा बा, कहूँ बड़े जने तो ना हुए, नहीं बोलत बा, न डोलत बा, वैसे भौंवा सिकोरे खड़ा बा, लखत बा, लेकिन धोती पहिने बा। सुनी थी जौन है छक्कवे, मर्दो खानी हुअत है, मेहररुओ खान केहू केहू के मुँहा हुअत है। यही नाते जीजी हम कुछ बोलत ना है, मुआई मारे बैठी है। अब बड़की जीजी कुछ ना कहत हैं तो कैसे कहबे करी जीजी? हाँ रे, उहे त हमहू सोचत हई, कैसे कहबे करे। अरे होए ललका जिज्जी, हमें तुम्हें का करे का, चला, भलाई यहाँ गोतिन होई, गाय बजाए दीन जाए, लड्डू वड्डू लेके चला जाए घरे। हैं, जवन होए तवन बात फैलबे करे। अगर बड़े जने भेष बदल के आवा होइहैं ना, त इहो जान लिया कि बड़की जिज्जी उनका पकड़ जो पाई गई ना, त उनका बलभे चढ़िहैं, बलभे। अच्छा, हमरे बेटउआ के ना, भये पे तो आई नहीं रहू, तो लड्डू वड्डू जौन भये वाला है, वो लेते जाओ। और नीक के बढ़िया सोहर गाओ, जौने हमार मन खूब प्रसन्न हो जाए आज बरही के दिने। हाँ, हाँ बेटा, मैं आज आपको खुश करके जाऊंगी, लेकिन आप भी हमें खुश कर देना भाई। हमारी आज बहुत बड़ी शर्त रहेगी। अरे का लेबू हो निराला दीदी? अरे वही लूंगी, ज्यादा नहीं, बस 21,000 दे देना। अरे बाप रे बाप, ई तो भाई 21,000 मांगत बा। ई मोटकी देखा बैठी बा चौधरक चाँड़ अस, कुछ बोलत ही नाहीं ना, देखा ई काव दियत है। अरे निराला बहिनी, गौतू बजौतू हो, हैं, जवन है नतीवा से बढ़ के बाटे, जवन कहबू तवन दियबे, मुँह मांगी रकम दियबे। अबहीं त आपन सोनवा क हँसुलिया धरे नहीं बहिनी, वहे दइ दियबे तुमका। पहिले गावा बहिनी, नीके सुखे हमार भैया जिए जागे बहिनी। अरे वाह बड़की जिज्जी वाह, जैसे आपका नाम सुना था ना, वैसे आपका दिल भी बहुत बड़ा है। आप एक ही झटके में मान गई। मैं तो सोच रही थी कि आपको बड़ा तेल लगाना पड़ेगा, बहुत ही मस्का पालिश करना पड़ेगा, लोगों से ऐसे सुना है, पर आप तो एक ही झटके में मान गई। भगवान करे आपका दिन दूना रात चौगुना बढ़े, दिल आपका ऐसे ही बहुत बड़ा और होता चला जाए। अरे जा निराला बहिनी, जस बात करती है, मने गेदहरवन से बिटिया बेटवा से बढ़ के बाटे कुछ, हैं? पहिले आपन सोहरवा गौती, इतनी देर से सोहर सोहर कहत है, गौती नाही यहाँ। अरे रहै दिया जिज्जी, हमरे सब गाई का गइहैं निराला बहिनी, खड़ी रहे ऐसे आपन हूड़ भाड़ कई दिए। अरे नहीं नहीं, गाऊंगी भाई, सुनो हमारा सोहर। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। आजो के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। राजा बेदिया पे ललना जनम लिहे, होरिला बड़ा सुंदर हो। ललना नकिया तो बाबूजी के, आँखिया तो माई के हो। ललना मुँहवा तो चंद्र सुरुजवा तो सगरो अंजोर भइले हो। सासु सुहागिन बड़ी भागिन अन धन लुटावेली हो। ललना रामा द्वारे पे बाजे बधैया, आंगन उठे सोहर हो। ठुमकी ठुमकी चले कान्हा बहुत नीक लागई, बहुत नीक लागई हो। बिखरी बिखरी काली झालरिया नयन बड़ा सुंदर हो। ओठवा है लाल गुलाल बसन प्रीति पहिरन, बसन प्रीत पहिरन हो। ललना कार कर धनिया कटेर महा सोहत कर कटई महा सोहत हो। सुथरे झुलाए श्याम बाला बैजंती माला धरनी हो। ललना मनहर पग पैजनिया अधिक सुख पावई, अधिक सुख पावई हो। हथवा मा लेहले बांसुरिया जो बांधले पगरिया, जो बांधले पगरिया हो। ललना कंधवा कमरिया धरे श्यामा तू तारा बानी बोले, तू तारा बानी बोलई हो। सुनउ मोरी जसोदा मायरिया लाई हाथे माला कुटिया, लाई हाथे ला कुटिया हो। मैया जाबे बलदाऊ संगे आज मैं गैया चरावई, गैया चरावन हो। ललना भी हंसी के बोली जसोदा तू बारे कन्हैया, तू बारे कन्हैया हो। ललना होई जाऊ और सयान तू भैया संग जावउ, तू भैया संग जावउ हो। सुनहु लाल हमरा कहनवा झुलाऊ पलनवा, झुलाऊ पलनवा हो। तब हम अति सुख पउबै ललन, सुख पउबै हो। अरे ललका दखिनहा भौजी, केतरा नीक सोहर गायू हमरे चंपा दीदी के बेटउआ के बरहिया मा, तो एकदम जान लिया मगन कइ दिहू मगन। अरे दीदी, ये दुई जनी जहाँ रहा थी ना, हुआँ जान लिया लहराए दिया थी, लहराए। देखत ह भइया, केतनी खुशहाली छाई बा मेहररुअन का, आन देखे न तान। उहे हाल यह है कि जौन है घर बेच तमाशा लकड़ी का, 21,000 हार लिही और गटई क हंसुली दे देती हैं। इनका आज संझे क हम आपन पूरे भेष मा आई तो इनके मटको भद्दरा उतारी हम। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।